आ चेतराम भैया, नाच गाना तो अब्बो आवत है कब्बो कब्बो, लेकिन 3 दिन के बारात नहीं बची भाई। 3 दिन की बारात में 3 दिन गई। देहात में बिजली बत्ती नहीं, सब भैया धीरे धीरे करते अपना ट्रैक्टर पे बैठे गद गद गद। जब दरवाजे सब लोग पहुंच गए हैं, तब अपना धोती पहना जाता, खिच खिच खिच, ऊपर साथ एक मशीन लगा है, मेंटल। अरे मतलब मेंटल जलाओ। तकिया छोड़ लाओ और तीन रसगुल्ला लेके आओ, एक तुम खाओ, दो हमका दो। वही रजइया यक्के ओढ़े, वह उठा ला। इलायची चूस के फेंकिस, पता चला बोका। जी के पान नहीं रहा, वही वो मांगे, भैया पानी नहीं रहा। सफेद दिख रहा है, रायता, रायता नहीं, नहीं, खीर है। जब थोड़ी देर बाद फिरे हुआ तो अपना बुलाए, "ए कमलेश, यहाँ आओ यार, ये बताओ कौने खेत की तरफ जाए?" पंडित के नेक्स्ट वही है। और तो डर रहा। अरे तक एक तो जोकर चलावत है, बौनवा। उनका आज न मिलबे, काल न मिलबे, परसों मिलबे, गन्नन मा। बहू ना, सवेरे से महुआ पिए पड़ा है। चलो तुम नकली ही आला, तुम्हारा बियाह है इंतजाम। मार लाठी अपन एकदम काट, सुरती चढ़ गई उनकी। अब मनई सबसे पहले पहुँचे के बाद का ढूंढत रहे? का? या तलवा और डब्बा। परसों संतोष गुमटी वाला बतावत रहा, टहलाए रहे थे कहीं पर।